ए चाचा, रुका, रुका, रुका। का है हो? घरा से चला, कहा कि चला दुबे के ढाबा पे तोहे खाना खियाऊँ, कुछ खियाया, पेप्सी पियाऊँ, नमकीन खियाऊँ, कुछ खियाया पियाया, पेट चफन के लपसी बाबा। काहे घबरान है? चलत ही तोहार व्यवस्था करी, काहे है खियाउब राजू। चलत ही वहाँ जौन जौन आइटम थी, तोहे खियाउब न, कहूँ आँखिन देखे होबे, जाना? धोई दिए। का धोई दिए? अरे कुछ चूतिया। खियाया का? मार चूतिया है का? कहा तही ना चल फर्स्ट क्लास तोहे खियावत ही। घबरा जिन, जब तोहे बोले है खियावे कि चलत ही लिया खियाउब, लेकिन एक बात बा, हम जहाँ चलत ही, तू कुछ बोले जिन, समझे? हाँ, हमरे कौन परी बा, हमसे पेटे से मतलब बा। हाँ, तुमसे पेटे से मतलब, तुम फर्स्ट क्लास एक नंबर की व्यवस्था चलत ही करवाउब, नाश्ता, खाना, पीने, सब कुछ, ठंडा मंडा, जवन पीबे, तुम्हें कुल पियाउब, है ना? लेकिन तुमसे निवेदन बा, बोले जिन कुछ। हमरे कौन परी बोले? हाँ, चला। बैगनवा सरवा आजकल बड़ा बड़ा नाई होत। कलयुग चलत, का करबे, बैगनवा सरवा चुचुक एकदम अमचूर भव ही। बा तब दू ठे बड़ा बड़ा तोरी लेके रहाई दे। रहाई दे। कहे भाई, ऐ सुन ल रच के। अरे मोरी माई रे। हाँ भैया। मोहनलाल के घर। मोहनलाल? हाँ। मोहनलाल हमहिन ही। का बतावा? उनके एक लड़किया रहा, हम सब शादी बदे आए हैं। शादी बदे? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। आओ, आओ भैया, उतरो, उतरो, ई घरा पर नहीं है, आओ। अच्छा, अच्छा। आओ जा, हाँ। मोहनलाल हमहिन ही ना। चला, चला, चला। आओ, आओ, आओ। आओ भैया, आओ, आओ जा, आओ। अरे ए भैया, बिस्तरवा रहे दे, बहुत गर्मी बाटे, जाना रहे बिस्तरा। रह दे? हाँ, रहे दे। बैठा। बैठा हो। बैठा। अरे चिंटू, पिंटू। हाँ। अरे पानी ले आओ तो। तो कहो भैया, कब का चला है? अरे भैया, 4 घंटा होइ चले। 4 घंटा होइ? हाँ। लिया भैया, पनिया लिया, लिया। तो दे दे। पनिया पिए, पिए जाने, आप सब पिए पनिया। ले हो। पिए, पिए, आपो पिए, आपो पिए। अरे चिंटुआ पिंटुआ कहाँ गए? वो फ्रिजिया में स्प्राइट रखे है, ठंडा बा, लियाओ तो। लियावत है। हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ। हाँ, पकड़ा, पकड़ा। दे, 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 दे। हम लिया, हम दे देत ही। हाँ, भर दे। हाँ, ठंडा बा हो एकदम। तो कहो भैया, कहत रहे लड़किया कैसन बा है? लड़किया भैया तोरे लड़कवा के जोड़ के बा। हाँ। हाँ। अच्छा। तबे नहीं आए हैं। अच्छा, अच्छा। पी ले, तब एकरे बाद भोजन बनाबा है, भोजन कैल जाना, एकरे बाद तब बातचीत होए। अच्छा। ठीक बा? हाँ, पी ले, पी ले, भोजन हो जाए, खान पान हो जाए, तब आराम से बातचीत होए। हाँ। मजा आइ ना, बढ़िया रहा खाना ना। सेवा बहुत की। बहुत बढ़िया किया ना, ऐसा ना है। अब ये चलो भाग ले, ये बियाह करे थोड़ो आए है, ये तो वहाँ भी आए रहे, अब धरन के ले ना भाई, जवन जितना सेवा भवन उतना मेवो निकल जाए। चलो, चलो, जल्दी चलो। हाँ, चलो, जल्दी चलो ना भाई, आज क्या बेकार है। हाँ। सोची तो रिश्तेदारी है, बाहर दोनों जने ही पिटाई थी। रिश्तेदारी चला, जल्दी चला। अरे, भी राजू, हम व्यवस्था के चला, भाग चली। हाँ, चला, जल्दी चला। हाँ, बैठे जल्दी, भागा, ऐसे ना है कि वहाँ जान न बचे। अरे मोरी माई रे, कहाँ गए? अरे हे चचा, कैसे चला जाता है राजू? अरे राजू, हम लड़कियों बुलाए तो रहे, तू जौन आवत रहा, देख लेता तो जाता। बड़ा जल्दी में है का? अरे हम जात रहे दूसरे गाँव, हम समझ नहीं आइ पाए जाना। मोहनलाल की हम वो रामपुर में है ना, हम भूल से तोरे की आइ गए चचा, क्षमा चाहता ही जाना। का कहा? यही नाक मनई जौन बा वही गाँव में है, यानी हमें चूतिया बनाए। कहो राम को हम मनोजवा के हियाँ से 1000 के सामान लियाए, पेप्सी लियाए, पनीर लियाए, दोना पतरी ले आए, ओकर तो उधार बा। अब हाँ संझा के तू गाड़ी में हमरे बाँस नाई दे और तू सुबह चूतिया बनाई दिए। हम तो कही आई है कुछ बर बयाना दे के जाबा, बर अच्छा चढ़ाई जाबा, लाख 50,000। हम ये खातिर तो जौन बा कुल लियाए सामान को तोहर से सेवा सत्कार के। अब चूतिया बनाई देता है, आय? ये चूतिया बनवाई आ रहा है चट दोपहरिया में। तोरी कहाँ खड़ा रहा, तोरी, तोरी। खड़ा रहा, खड़ा रहा, तोरी ऐसी तैसी तोरी देखुआ रे, खड़ा रहा। अब सारे, अब तोरी देखुआ रे की। अरे हाँ, हमें बर्बाद करे। अब देखा दे, मार तोहार सब टांग तोड़ देबे। अब तो मिलबे।